चला करा। ले धरा तू, जा फेंक के आवा। यार, हम कहते मक्खन न लगावा तू, हमार थोड़ी आ, क्यों हम बक्सा थोड़ी। ए, कैसे ले जाते हैं, देखा प्रधान कैसे फेंका टाइम। कह देस करा काम, ना करे को जा घरे। सरवा सुरतियो खतम होइ जात बाटे, पैसे कौड़ी एक बा नाई। अरे जिनगी रेगा होइगा राम, जिनगी रेगा होइगा राम, जब से आइल बा नरेगा, जिनगी रेगा होइगा राम। बनतउ नाई बाटे, जवन सुरती सराय दे देहे हन कंपनी वाले कि कुछ पूछा जिन। बड़ा कड़वा बा है। धइले थोड़ के वहाँ दुपहरे खाए खातिर। यह परधनवा रोज सनका रहत है साला, कहीं का बताई हम, इतना घाम निकल आइ बाटे, 9 बजे से ड्यूटी करावत बाटे है। नरेगा वेगा में बड़ा झंझट बा है, का किहा जाए, लेकिन पैसा कौड़ी कतौ से आवे के चाही। बेरोजगारी यही तरह के बाटे है, कतौ कमाई धमाई नाई ने। नरेगा मिल जात 200 रुपये, किहा जाए, का किहा जाए, उबियाई यही है। चलत ही नरेगा त हबै की है, मनरेगा भवई बाटे इहौ। करब धीरे धीरे अपन फरुआ झौली हम फेंका माटी साटी, अइहें देखा जाए, हाजिरी त बने आपन। चली भाई, दुपहरे फिर खाना खावे आइक बाटे है, आधा घंटा करब अपन बैठब सोउब। भौजी, हे भौजी, अरे चलबू कमवा, खाना ना बनाउब ना अबे? हाँ, का हुआ छोटकऊ? चलबू के सजाता हूँ 10 घंटा ले। हाँ, तो रुको ना, ये तो फरुआ मार ले है, चला। और का को जाता, हम कुर्सिया और बैग ये लेके आवत है, लेके चला। तो कहाँ जाबू कुर्सी बैग लेके? अरे, वही खेतवा में काम बा ना, चलता ही नहीं। सजे अहू तोहार वहाँ मेकअप फिर घट जाए का खेतवा में? आए, तब धूप इतना बाटे, कुम्हले नहीं जाए। चला। चला, ठीक है, कहा था, चला, तू थोड़ा सजी धजी रहा, तू निकल लागत है वहाँ। उठौता भी ले आने, उठावा। मनाव लागत हमरा से काम करे में, लेकिन कम सजा करा। परधनवा जानता ही है, सज के जात हो। हम ऐसे सजत रहब, देखत रहब वहीं तब। थिमावा है तसलवा, चला। असर ना पहुँचे उतना धूप के। परधनवा देखाओ ना पावे, बैठी रहबू, कामव केहू ना है, तो बड़ा जानता ही हो काई है बा। परधनवा भाड़ में जाए, चला। चला, तो हाँ, बनायो ना हो, ना खाना हो ना। हम बनाए का, टेंशन ली ना, चला। चला। एकदम मारे हो, जवान घाम बहा बाटे, देखत हू है। हाँ, देखत है घाम बहा बाटे, का करी? कौनो जरूरत भौजी तो कहीं बैगिया कुर्सी ले जात हू, वहाँ नरेगा करे जात हू, जना ऑफिस में जॉब करे जात ही। चल तई वैसे बैठी थे, जानत हा, प्रधानो बड़ा चापलूस बाटे। सबके घर बैठे अब हाजिरी लगावत, हमार लगउबे नहीं करत, हमरे बुढ़वो से बैठबे नहीं करत ओसी। भौजी तोहरे नाते जानता हूँ, हमर सब दिल लागत है ना, इतना ई नरेगा फरेगा हमसे थोड़ी करे तो छोड़ के चला गए, लेकिन तू आवत हुआ तबे हम उससे बराबर जुटा ही है। चला जानता है? हाँ। वहीं बैठी रहब हम, सिंगार पटार करब। प्रधनवा आवे तरह से बताया था। चला, अरे भौजी तू टेंशन जिन ला। हाँ। तोहरे खातिर जान हाजिर बा, प्रधान ससुर का हुआ है, उनका डेरात ही हम। हाँ। तू बैठ के एकदम निर्भीक कर मेकअप, एकदम चमकाए रहा बस, हमरा सब दिल लागत तोहरे वजह से। और जानता है, जब आवे लगे तो बताया तो ना, हम फरुआ ला भरे लगे, तू उठावे लगे। हाँ, चला ठीक बात है, तू भरे के टेंशन नहीं जिन ला, हम खुदे फेंक देबे कुल। हाँ, हाँ, चला। चला तू बैठे रह बस। आज के देखात नाई है ना, आई नहीं है का? आई नाई है, बताओ, बताओ, हम मनरेगा काम है, फाट पड़े सब रहीन, आराम से ही है, उनकर से घर बैठे हाजिरी लगते ही बाटे, उनकर से कौन टेंशन बा? टेंशन हम्मे से एक बा है। सही कहा था। हाँ, जैसे तोहरे बुढ़ऊ से नाई बैठत ना, वैसे प्रधानो समूह से नाई बैठत, ये जान ला। फालतू गए काम करावत हमसे, से पैसा फैसा न देख न ले के, हम तो हमार सरकार को हो दिखाए कि ना चूतिए बनावत बाटे, जानता हो। सर वो पैसा ना देते समय से, 200 रुपल्ली बनत है, हम एकदम जान ल कचाई गए ही, तोहरे वजह से आए थे, ये जान ल तू। कतौ नौकरी चाकरी हेरता ना, तो हमहू तोहरे साथ हो काम करी। हैं? और कौन? चला अब देखा, ये पैसा उससे दे दे ने, बात करब। चार जने देखत हैं, देखत हैं, हंसत होई, कहत होई कि इन्हन काम करत हैं, न पैसा पात हैं, न कौड़ी पात हैं। हंसिया सारे इनको पैसा बनता ही बा फ्री में बैठे बैठे। जानता हूँ, उन्हन के 100-200 देत है प्रधनवा, बाकी पैसा अपना धई लेत है थैली में, बनवाए देहे बाटे नरेगा कार्ड। चला ठीक बा, हम बैठे त ही जाना। तो खुश हैं सारे वही में, अपन पड़ा है, हमें से एक टेंशन बा बहुत ज्यादा। भौजी जानता हूँ, हाँ। तू बैठे, बैठा, चिंता बिल्कुल जिन करू तू, टेंशन जिन ला, हम बाटी है, तू बैठे निर्भीक होइके एकदम बैठे, प्रधान उरधान नहीं, हम देख लेबै। अब हवा कहीं अब केहू आए नहीं है, कुछ ऐसे बैठ बातचीत होई क्या? तोहरे रहत में हमें टेंशन रहे, आराम से हम कर। एक आध गाना वाना सुनौते हो। हाँ? तबले हम मेकअप वेकअप कइ लेई। कौन गाना सुनबे, हिंदी, भोजपुरी का और कौनो अंग्रेजी अंग्रेजी गाना सुनाई दे? अंग्रेजी ना, भोजपुरी में चलबा की। भोजपुरी गाना? हाँ। गर्मी वाला आए, गर्मी वाला गाना सुनाई देने। हाँ, सुनावा गर्मी वाला। गर्मी के मौसम देखा ता, धूप बाटे पूरा, मारा चेहरवा ही बेकार कइ देत बा। भौजी, एक भोजपुरी गाना बा है, गाय दे? गावा, गावा, सुनावा। राग कम जात, लेकिन गाय देत ही कहत हू है। हाँ, हाँ, सुनावा, तब आऊ, तब आऊ। हमें तोहरे मुँहे से अच्छा लागा। गर्मी ज्यादा लागत बा कि नहीं, तोहे का बतावा? तो का अनहरू देखात ना, धूप बैठी, गर्मी न लागे भला? गाना एक बा यही वाला। कवन? सुनाई देते हैं तोहे। हाँ, बतावा। अरे कूलर कुर्सी में लगाला, हे भौजी, कूलर कुर्सी में लगाला कि कूलिंग करत रही। टररररा। बहुत अच्छा, बहुत। नीक बा ना? बहुत नीक। ऐसे बहुत गाना आवत है। हाँ, एक आध हिंदी सुना देता। हिंदी? हिंदी बा है कि धूप में निकला ना करो, नजर लग जाएगी। अरे हाँ, गाय दे? सुना, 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 जल्दी, जल्दी सुनावा। हे भौजी, अरे धूप में निकला ना करो, ना तो करिया हो जाओगी। ढिंचका, ढिंचका। अरे, अरे, अरे। नीक बात नहीं? बहुत अच्छा, बहुत अच्छा। बहुत गाना गाई थी हम। हेवा मेकअपो में शीशे पर लगब, तब हम झंकत हई शीशा खातिर। तू लगावा जानता हो भौजी? केहू आए नाई है ना, हम चली न्यूज व्यूज देख ले का आखे, तब काम किया जाए आराम से। प्रधानवा के रच लखत रहा ना, तब आए थे, बड़ी बेइज्जती होई। केहू ना देखात बा है। एक तो नदी गड़ पैसा कौड़ी देत ना, हमार मेकअप पूरा खतम हो जात बा। बाहर देश का है यही का? और का? देखत हा? हमसे करिए ही, हमसे का लगाई होता। लगाई ले? नाही, लगाई जाए दे। एक दिन गोराई का मतलब बाटे ही है। अरे तू हमरे घर रोज आवा, हम तोहर रोज मेकअप करीब लगाई। चुप रहा, न्यूजो देख ले। हमहू के देखावा। रुको। अरे भौजी, जवान न्यूज आ जाई बाटे, सुनबू तोहर कपार फाट जाए। का भा बतावा, हमहू सुनावा। या देखा देहे बाटे है, ससुर ने पतोह को लेके भागा। जा भगवान, जवान जमाना आइ गे प्रभु, बुढ़ऊ बुढ़ाइ गएन, पतोही के लेके भाग गएन। जानत ह, बेटवा जब निकम्मा ही रहा ह, तो बुढ़वा ना लेके भागे पतोह के। हाँ, यह सही क्या, ससुर पी के दारू सोवा रहा होइहैं कभाऊ। तब? ओकर शौक पूरा कइ न पावत होइहैं, तब? जवन चाही। ओका खिए पहिरे न पावत होइहैं। हाँ, और बहुत कुछ बात रहत है, साला लवंडा सारे समझ नहीं पावत हैं पिए के चक्कर में। गांजा पीहैं, झटक उठिहैं, कहिहैं सारे कहीं देहे नाई लागत है, एकदम हड्डियाए जात हैं। भगी न पतोहू, अब बुढ़वा खाए काजू किशमिश पला रहा होए। और का, उलावत होए, ओका बहकाए बहकाए निकली थी। रुका, निचवा एक न्यूज बाटे है। हाँ, पढ़ा, सुनावा। का भा मेन बतावा? एक लड़की चार लड़किया के फंसास अपने प्यार के जाल में। अरे हमारी माई रही। चार चार लड़किया, जय भगवान। सरवा कहीं यहाँ एक्को हमरे संग मवंसर ना आइबे कब हम। सही बतावत है तोहका, उमर बीत गई इतना, नरेगा खटत ही, बियाह ना आइबे। वहाँ चार चार लड़किया फंसावत ही नहीं। ये सारे ऐसे हैं नहीं, फालतू घूमत हैं, बाप पैसे उड़ावत हैं नहीं। हाँ, और का उड़ावत मजा करत बाटे उ। लेकिन हमरे ओर ऐसी दिन देखा ना, हमहू के लेके भागबा का? अरे भागब ना भौजी, वो देखा था तोहका, हम लेके भागब तोहका, यहू है। जानता हूँ, बहुत होई गई, चला अब देखा, बेरो बेरे देखा, टाइम होई गई, 10 बज गए। देखा, आवत ना हुए ना, तब हमार बहुत गरिया है, हम आज के आवत ना है, चलता ही आराम से करब, जानता हूँ, धोड़ पाटा समथर खेत बटवे की है, झूठा है। देखा, देखा, देखा था। अरे देखा था कि आवत ना आई हैं, प्रधान इतना जल्दी आ जाई हैं। खेती कटाई चलत होए, काटत होई, गेहूं सेहूं कटवावत होई हैं, प्रधान खाली ना आई हैं। अरे एक कप फरुआ, जल्दी जल्दी तसलवा भरा ना, तो प्रधान देखे ना, कहे तसलो ना भरा बा। काव देखिए, अब काव बताई, जान ला, वोट देख फंस गए जानू। आहा, मटिया एकदम चीमर बा, देखत हूँ टेढ़ हो जात है यार, धरिया हुए एकदम। जानता हा? हाँ? प्रधानवा से हमहू फंस गई यही। केस तू फंस गए हो प्रधानवा से? अरे ओकर वो गलत मतलब जिल्ला, यानी कमवा। अच्छा, हम सोची परधनो फंस गई हो, कहत हू। वो गजब समझ लेत है। बहुत ज्यादा जानत हू, पोड़ बा माटी, ये माटी में पानी डबाए होते चलत। दूर उड़त हमार सड़िया खराब होइ जाए हो, जानता है? थोड़े थोड़ भरब, हमें मरे के ना जानत हू। हाँ, जल्दी जल्दी फेंक दा। खाला कतौ ना देखात बा, कहाँ फेंकी? हाँ, ओरे ले जा फेंका। उचवा, तो हाँ, उचवा फेंकी। जाए, ओ जगह से फेंका। देखा दिहे परधनो का है, तनो में नहात की नहीं। अरे, देखिए, आई है। लेकिन हमका बता दिए, कह दिए ढोइन ना। तू सजा बस। हाँ। बैठी यहू, लगावा लाली लिपस्टिक। ई जाना था, ई ओठ मुलायम करत लगउबा। लवा लगाई दे। जा, जुठारे यहू है। जुठारे तो उसी क्या? ला। हम ना लगाऊ। नया होते। देखा? लगा ल तू, हम ना लगाए तू कुल। आँखी देखन न हो, बस का लगाओ। देख, कुछ तो वही दिमाग में आवत है। अब मेहरारू वाला सामान है, कुल उठे, ओठे सोठे में जुठारे यहू है। तार बियाह भवा कि नहीं? कहाँ बियाह भवा बाटे है दे? तब जब बियाह भवा तो नहीं मेहरारू सामान मंगाओ तब देखता है आँखी। हाँ, जब कभऊ मंगाए ना, कैसे जानब? हम और थक गए बैठे बैठे, घाम लागत एकदम, ऐसे काऊ बताई हम। जल्दी जल्दी भरा। जाई पानी उनी लिहाई का तोहई खातिर? अरे मोरे माई, पानी के तो भुलाई गए हो। तू ही देखी ख्याल करावत है, जा लेके आओ पानी। छाता ले आई ने तोहई। हाँ, छाता। जानत हू भौजी। हाँ, बताओ। परधनवा का एक समय भा बाटे है। हाँ। अब्बा आए, देखो कि जब चला जाए ना। हाँ, हाँ, परधनवा। सुनबू पहले? का हुआ? अब्बा आए, जब देखो कि चला जाए ना, हाँ। तब तोहका जाब लेके आउब पानी वानी हम। अच्छा। हाँ, हाँ, चलो छाता ले आओ भाई, ठीक। लुगवा ओढ़े रहा, घाम लागत है। हाँ, तब हो, सरक जात का करी? तब? पूरा मेहनत करत हा, का बताई, हमसे देख नहीं आई जात बा। तो कहाँ ज्यादा मेहनत ही करत ही है? मनरेगा काम है, मनरेगा। मने करे ना। अपने मन के रेगा ऐसे रगड़ा धई के। कौनो दिक्कत नहीं, थोड़ थोड़ भरब, तसला थोड़ी भरब, आराम से ऐसे धरब हम। बहुत। हैं? धरे। जाए हम आओ तब कुर्सी उर्सी लेके आई, मेकअप करे बैठी। हम आइत नहीं है, जान ल तू। आइत ना, लेकिन का बताई हम, जानत हू? एक आध दिन परधनो के मारे के मन कहत सही में। मार देतू ना त बहुत सही रहा। साल मूड खसकवाएब हमार। इतना मारे के मन कहत होका ना, एक दिन अगर पैसे वैसे उ निकार के लेके आवत ना, हम तू दोनों जने जाना चोराई लेत ओकर रास्ता में पकड़ के। चोराई लेबू? और का? बिना मारे देऊ पैसे? अरे मुँहना न बांध के, कपड़ा पड़ा हम तू बांध लेइत न, चीन्ही न पौते ने सहे हैं। हाँ, अब वही दिमाग लगाओ भौजी तू। अनियार को रात के ना आवत तो। लेकिन कहाँ पैसा हाथे में ना लेके चला तू अब। खाता में आवत हो करे। फोन कइ के एक दिन तू पूछा कइ प्रधान बैंक में जब जाए ने तब चले हुए। बैठ जाए, देखा दू तसला फेंक दे यही जानत हू। अच्छा भौजी। हाँ। एक बात पूछी तुमसे। हाँ। अच्छा, तोहरे को बहिन हइन, तोहरे की नाई? हमरे बहिन तो बाटिन, दुई बहिन हइन। हाँ, हमार बियाह कराई देतू सही में, निक होइहैं, कराई देतू, अपनी की नाई होती। चला ठीक, देखी बात करी थी। तू ऐसे कहा था करबू ना, हमें पता बा। बात करब, जाना? हाँ, चूरन देता हूँ। बहुत नीक लागत है। का भाई? या भाई, देखत है कब सोता ना पड़ा भाई, करबे नहीं किया, काम नहीं कर पाया लागत है। हाँ, आ यहाँ वहीं दोपहरिया, करबे नहीं किया। का करत रहा तू अबे तक? अरे राजू, बाल बच्चा वाला ही जानता, घरे काम होइ जात है। ओरे समझ में ना आया, दू ठो लड़कियां हैं ना, अब उन्होंने को देखे के पड़त है, गेहूं सेहूं काटे चला जाइत है, मेहरारू जनता ही है जवन हाल बोकर, तैयार हो सज घरे में बैठी रहे, एक काम न धंधा करा तू, बियाह ये मौसी। तो हथवा झुलावत का है, फरुआ झौली ले आए होता तसला उसला। काव करी, प्रधान आई है, बोनस से कहब चलता ही, तोरे से काम तब तक यार वार करब ही में। फ्री में काम हो देखत हा। तोहका बताए तब, इनकरे से एक मजा बा, जानता हो, इनका से एक हाजिरी चढ़ जात है, प्रधान ससुर हमहिन से एक देखाब आँखी पे, इनका से एक देखी ही नहीं। हमसे जना वोट ना देहे यही पैसा है। पावत हन, चानी कटत बा। अच्छा, तू से कितना काम कइ दिए, बतावे, दिखावे। नाही, उ गोड़ न्याय पूरा खन न्याय देखत नाही है, पाट दे उतना। खन न्याय कितना के इरिच के है, पता ना, एक बैठे हाथ के लागत, उनका मैडम बैठा है। हाँ, तटक मार गया है। भौजी है ने? और के यहिन, भौजी यहिन गाँव में कोही। किस कुर्सी बैठा है इनका? जैसे लागत है भाई इन प्रधान। तू प्रधान, हाँ, हाँ, पूछत आ, जायजा लेता है। तू आई है बकवास करे, 10 पलरी फेंके, थक गया तब बैठे हैं। फेंकवाई नहीं, आई है। तब चला, कुछ काम हम करबा कि नहीं? ये खाने ना हम उठाए फेंके हैं। बैठ सोहतात ही, कुर्सी लाइन, थोड़ा बैठ ना पौतिन भूई, ठीक बा? अब हम भरे हैं, फेंकिन कुल। लाग बा, जानता है? ये फेंकिन है? नहीं, ना फेंकी हो। माटी उटी तो ना लाग में कतौ देखत ही। अब भगाओ तू लूट, माटी लागे तब तू जनबा, हम ना रंगा करता ही, माटी फेंके हाँ। चला उठावा। आई हैं दोपहरिया ना, बड़की बात आवत है। प्रधान पिए हुए इतना हो तू? पिए कहा था मैं, दारू पिए क्या? हम पिए हुए कहा था। पिए मतलब यार, जवन प्रधान सथवा घूमा थे नगवा पिछवा। चला। पिए यही है। तू तो कहता पिए है। इनका जाना, एक एक तसला भर के उठाया। आई है दोपहर, ये भरा हम उठा, हम भरी ना पाओ, बहुत पोर माटी बाटे, तू भरा ला। नहीं, हाँ। तू अपन भरा, अपन उठा के ले जा, हम अपन भर, अपन ले जा उठा के। और उनका कह दे अपन उन्हें उठा के ले जा। हम भरा तो ये अपन हमार ढोई है ये। हाँ, उनका भर के उठावा। हाँ। और चला का सोचता है कि हमारा भारी हाँ, भरा हम सोहतात ही, भरा बे आए हैं हम, भरे हैं। हटा नहीं, गोड़ ओड़ कट जाए। सुनता है? नदी गड़ बताए नहीं दे प्रधान यार। का बताए हैं? का बताए दे हैं? कि बैठी रही। सुबेरवे से आई, एक भरवाए उरवाए रहे, चाहे तो का कुल देखत है। ओ यार। अरे मोरे माई, गर्दा आवत, हमार साड़ी खराब हो जात है, जा। मेकअप वेकअप लाए रही का, बड़ी निक लागत है। अरे यार, यही न पगलू दिल लागत है थोड़ा, तो हम समझत ना यह। ये का को है ना हमका? तोहार तो काम हो जाए हमार। का काम हो जाए, का उल्टा बोलता है तई? का उल्टा बोलत है? देखत है कब से लिए बैठा है, कुर्सी पे बैठा है, बोलत है ये उनका, आई हिन फ्री में लेही पैसे हो। अरे तोहका देखे तब बैठे हैं। चला उठावा। अब हाँ उठाओ, अपने कहा बे, अपन भरा अपन ले जात, कहा था हमें उठावे के, जा लेके अपन फेंका, हम अपन फेंका। कहाँ रस्ते? मार नाय भर ले पहाड़, दुई फरुआ भर को हमू। पटियती करई आई हन हो। दो चार पालरी और भर देता काहे ने फरुआ। हाँ, देखा, अरे, जा भगवान। नहीं तो जैसे कांपा तहन बुढ़वा निकनी आई। फिर? जवानी एकदम सारन झर ये बात ही, का कहबू? हैं? दो दो ठो लड़के पैदा केहेन त का होए? हम भाई तोहरी ना ज्यादा ले जाब ना, हम बताई बात सफा। कमजोर मनई ताबे की है तू। अरे उठावा जिन भौजी, हम ले चलता ही है। अच्छा, चलो, चलो। चला हो। चला। कहो। का हो? का है भौजी के लिया जाता है? अकेले यहीं पैदल ही जाते हैं, का कर जाते हैं? हमारे भौजी कुछ बोला जिन तू, ठीक बा? जात हईन, अब कुरवावत हईन, नहीं लखिए, देखिए, काम करे आइन, बैठी थोड़ी नहीं आई यहाँ। अब ले कहाँ बैठी रही? अरे, जा रहा तू। चला। बड़का नेता बनत बाटे है। देखा? ए, आन्हर रहा एकदम, आन्हर। आन्हर है यार, ये खाल रहा। खाल रहा है। माँ, साड़ी गंदा। देखा, बहुत फेंक उठब जाना, अब झगड़ा जिन करे, चला बैठे जाए। आवा। पानी उनी लेके आवे, काम नहीं करे, चलते बैठे बस चुप मारी। पानी उनी ना ले जाओ, जा लेके आवा। कुछ केहू तो नहीं हो तू? के ना हो, लेकिन धूप में बैठी पियास लागत हमरे। लाग खुद ही। कहो यार, काम हमसे करी, पियास इनके लागई? पियासी होई है, बैठे बैठे पियास नहीं लागत, बताओ ता है। तो काम कब से देखते हो, नहीं कोर्स बोलता है, का करी बोलता हूँ कोर्स से? मेहरारू वही न बोल दे, तू आखिर उनके ओर से त फाटत बा तहार। का हमार फाटत? कब्बे देखत हूँ, कल खाता है। कहो, अच्छा बतावा। हाँ। अब की केहू गाँव में बारात नाहीं पड़ा बा? वही झटकू परब उनके बेटा उना के। अच्छा। हाँ। देखा, नेवता देत है कि नाहीं? हमारे ही झगड़ा बा, नेवता कहे हमारे ही ना दें। तोरे ही दे के जान। हमारे ही दे लेकिन हैं। चोरी से तब हम बराती जाब। यही सुना रहे, तुम्हार उस तरह है। देखा, हम बताई देखो बात सफा। हम बताओ। हम तू साइकिल से चल जाए पहिलेन। पहिलेन। पहिलेन बैठ जाए बराते में, अपन खाए एक आइटम चला हुए रहती है। हाँ? नेवतो जो नानी छोटेन, हाँ। उहूँ का आइटम खाए जाए हम। हाँ। मजा आए, फुल एकदम रहे मारते। ई दिमाग सही लगा है। तू मजा लेबा, हमहू के लेहे आया रच के छेना ओना, रसगुल्ला, भौजी, तू जलेबी। टेंशन जिन ला। हाँ। भरे आउब तोहरा लोटवा में पूरा तोहका खातिर एकदम। हाँ, तू तब? देखी ख्याल रखत हमार। नहीं, जौन गिलासी के पन्नी ना होत है, ओमे पूरे छेनवा लाइनिए से भर ले। अरे प्रधान, प्रधान, प्रधान। अरे माई। खड़ाई हो गया। अरे राम। प्रधान जी, जय राम। जय राम प्रधान। जय राम, जय राम। काऊ के यार से कुछ दिखा देना है ने? अरे प्रधान जी, बहुत काम के है हम, कैसे कहा था ना काम के? पूरा सबेरे से आई 6 बजे से हम। अरे कुर्सिया केकर खातिर लाई है? तोहन खातिर आई बाटे है। हम खातिर लाई है? तब? बड़ी यार, तुसे सेवा करता है हमार। अब यह जान लागत है। हाँ। हम कैसे लाया तो तुसे अपने खातिर लाया गया। नाही प्रधान जी, ऐसन काहे कहा था? हाँ। हमें पता रहा तू अउबा, तोहाई खातिर लाई यही है। इतना तो हमार ख्याल रखा था। अरे प्रधान जी, तोहरे खातिर जान हाजिर बाटे यार। पक्का अबकी तोहरा हम एक हाजिरी एक्स्ट्रा लगवाउब। अरे प्रधान जी, तोहरी अस केहू ना है। हाँ। और प्रधान जी, ये जान ला, हाँ। सबेरे से आई ही ने, हाँ। पूरा दुई तसला माटी फेंके ही हम। और हम एक तसला हियाँ से हुआँ तक फेंके ही। बैठ जाओ प्रधान जी, बतियाई ले। हम थक गई रे मोरे माई रे। और तू हो? आई हो एकदम मेकअप कइके रानी बनी हो। बैग लइके आई जैसे अफसे में आई हो। वही हाल बा, खाए के न रहे घरे में, बैगा ले लेबू, लिपस्टिक ले लेबू, चली जाबू। एमन का होए? पैसे थोड़ी हो, हमें पता है का होए। वो शीशा होए, सेनो टुकली, मेकअप सामान। हाँ, लेकिन बात हो। का कहे हो बतावा? का कहे हो, सिर्फ मेकअप ही भा, कुछ और भा सबेरे से, का कहे हो? अरे प्रधान, कुछ पूछा जिन। का पूछी? बतावा। हम बैठे बैठे ना हमार करिहाँ पिराए लाग। अच्छा, करिहाँ पिराए लाग, कतौ बैठ पिरात करिहाँ? एकर मतलब तू काम नाहीं किया हो, सफाई बतियात हो। देखत ही, मेकअप तोहार रचौ छूटा नाहीं बे। नाहीं प्रधान जी, काम किहिन ही। हम कहत ही, तू काहे घर पच्छा लेता है? काम किहिन, हम भरे फेंकिन ही। अरे। मेकअप एक नाते ले है प्रधान, जौन गर्मिये होत ना, पसीनवा सब छूट जात है, एक नाते लगाओ। हम कहत ही, अगर तू किहे हो तू काम, तो तोहार जौन मेकअप है ना, छूटे रहत। तोहार मेकअप बिल्कुल ना छूटे, देख दे, चारों ओर देखत है। मुँह ना का चोरावत हो? एक मेकअप ना छूटे बा। हमका लागत है तीन टाइम मेकअप किहे हो बैठ के। इनका के समझावा, ये बताओ। अरे तोहार से के दुई तसला फेंक दे हो, एक तसला फेंक दे, ये काम होई बड़का? तो प्रधान जी, हम कहत ही मनरेगा काम आई है, हाँ। सरकार मनरेगा काहे न रखेस नामे का? काहे रखेस? यही बिना रखेस, हाँ। अपन अपने मन के काम करा मौज के, ठीक बा? हाँ। अटका के नाहीं मरे बे हमें। अच्छा, तू हमका मतलब सिखउबा सरकार मनरेगा का करे रखे बा? तो 200 रुपये देता, का उखड़त बा हमू? अपन आराम से करब, मौज करब हम। हम कहते अगर नाहीं काम करे, वो जिन आओ तो ओके जबरदस्ती बुलावत बा सरकार। तो हमरे से हाजिरी चढ़ाए ना, हमहू से ना आओ। सब चढ़ावत है, जैसे हाजिरी पैसो देत हा, हमहू तो हमसे का करी आई? हम तो आउब, हम बतावा। आउब, हम आउब। ये हमरो को चढ़ाई दे ही। वोट दे तार के से को यहाँ घर वाले वोट देहन तोहार से के। प्रधान ये नहीं कोर्स कब्बे से बोलता, हमहू बिगड़त रहन दोनों जने। हम कहा जे वोट दे बा, ठीक है, वही हम ज्यादा सुनित है। तो ओटवा ना दे तब प्रधान हा, गांव समाज का हा, ठीक बा? हाँ, समाज का हा तो ओटवा दे के ताई तो मुंह बनाए रहा, दूसरी ओरी जात रहा, पच्छ लेके दूसरी ओरी। दूसरी ओरी जात रहा, कुछ भी होए, लेकिन जीता हा पूरे गांव प्रधान हा तू ना, सबके एक तरह से देखा, जैसे सबको पैसा भेजा था खाता में, वैसे हमरे में भेजा। चला ठीक है, गप्पा बहुत है, काम करत जा, बैठ गया हम, वो देखा छी, बैठ गया, देखा, काम करा, काम करा। और पैसवा कहिए लाए खतवा में? सरकार को जब पास हो बजट, पैसा आ जाए, ठीक है, अपने घरे से न देब, काम करा, आए पैसे, अब ना को जबरदस्ती को ना बुलाओ, ठीक है, अपने घरे बैठे, और तू हैरानी न बना। हमारा हुआ है पैसे तब? हाँ, सबका है। चलो ठीक है। काम लगा। प्रधान, हम भरत है, इनके मूड़े पे उठावा, ले जाके कहीं। हाँ, चला हम देखत है ना, जो बहुत काम के हो। हमारे सामने चला। जा भर ले, एक तसला धर ले बस। एक तसला धर बस। रखा ना, फेंक दे। अरे हमार हाँ, ले भी बैगवा में। अब छोड़ दे। बैग लेके आई है। हटा, लाग जाए फारुआ से, हटा। मनरेगा रुका, में कर नाम चेंज कराए सरकार सिफारिश करके। का कराउबा? नरेगा कराए दे, तोहर से मनरेगा हो, अपने मन करबा ना। कराई दे। देखा, मार न दिया इनका भाई, जो ना आई है। तोरे घरे मनई ना आई है ना? नहीं, मेरे घरे मनई नहीं आई। नहीं, नहीं आई है ना। तोरन चक्कर में नो कमो ना करते हैं, हम जानते हैं तो को बैठ निहारत होए हैं। माटी से बहुत डरात है, एक कब्बे से इनका लखात है। हाँ। अब पकड़ा अब। जा उठावा ना यार। ले, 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 तसला ला। भाई उठावा, महिला हो तो भाई कुछ बोलते ना है हम। माटी नहीं लागबे, उठावा। बैगल्ला रही तू परा। हियाँ तो हम ही दे। तू ही हो काम। तू जा, तू पानी नहीं मारा, मक्खन ना लगावा। चल पकड़ा। तू काम करा, ठीक है? देखो, मन के सामानवा ना हेराई। करा तो ही प्रधान जी। हाँ, चला करा। ले धरा तू, जा फेंक आवा। यार, हम कहते मक्खन ना लगावा, तू हमारे थोड़ी आओ, क्यों हम बक्सा थोड़ी। ए, कैसे ले जाते हैं? देखो प्रधान कैसे फेंकत हैं। कायदे से करा, काम ना करे को जा घरे। फेंकत हैं। फेंके हो तो इसका तसलवा फोड़ देबू। गिर गया हमसे। अरे आवा जल्दी, दिमाग ना चाटा, चला। धरा, धरा। यार, तू सही मनरेगा करता अपने मन के। तो प्रधान जी, आप जा, हमसे कह लेबे, जा, टेंशन जिन ला। हम बताओ तो जवन ना, अब एक रखा भी ये मनई, सुपरवाइजर टाइप के, ठीक है, वो देखे। जा रख दे, कौनो सुपरवाइजर मुपरवाइजर रख दे, हम सब बहकाए देबे। करी चाहे ना करी, मार के छोड़ दे रे। तू देख का है भी। का लेके आवत है? ई आदत गलत है प्रधान जी। देख ला। केहू के देख ना जाते, ठीक बा, बाय कहा था हित कमो करत में ई सब आवत चाही, तो गलत है, ठीक है। ला यही नहीं, अब निक लागत हिन थोड़ा, आई ये है। है जो तू इनकी ओर से ज्यादा बोलता है। भौजी अहिन ही, अहिन। भौजी। गउँवा के। चला करा। या खुरचालत है। हम कहते तगड़ा बॉडी सॉडी बच के करे रे महाराज। हाँ, हर मारा उचवाली मटिया में। फरुआ तोड़ब ना हम माटी चक्कर में, ठीक बा? एक ही नया फरुआ दे दे। हाँ। फरुआ नया दे दे, पगार न लेबू? तसला दे दे नया। सैलरी न ले तो हम करी चाहे न करी, हाजिरी मार तबो लागे। और चाहे हम आई चाहे ना आई, तबो मार हाजिरी लागे। और हम कहते तीन जने यार, तीन घमेला, तीन फरुआ चाही। ये नहीं ना ले, नहीं पूछा। कहो तोहार फरुआ कहाँ बा? प्रधान, अबकी हमका दवाई दे, हमार रहा कान कौन चुराए लेगी, हमका लागत ऐसे चुराए चुराए लेगी तो अब जरूरी है ना अभियान से, ठीक है? बिहान अगर आया तोरे पास घमेला फरुआ रहे के चाहिए, तब आया। प्रधान, गरीब मनई, दवाई दे हमका एक तो अगर काम करे तो आओ, हियाँ रानी ना आए। बल्कि हमार 2 दिन हाजिरी काट लिया। बिहान एक मनई हम लगाऊ। हाँ, तू लगा ले, तू लगा ले मनई। हमका पैसे 1 रुपये देत ना है, हम अब उन तोरन चक्कर में ना इन्नो काम ना करत हो, तो कहीं निहारत हो, तू मेकअप पोतत होबू, और ना ऐसे ऐसे करत हो। नीक लागित ना, तबई। नीक लागत हो। प्रधान जी, अब चला आप, चला हमसे काम करके आवत प्रधान, हम पूरा जिम्मेदारी से करवा देब। चल तई देखा। ये तो हमका मुनीम बनाई दें। मुनीम ना है, बड़का कलेक्टर ना है भैया, ठीक है। मुनीम बनी है। मुनीम ना बना। पहले बात सुना, खलवाली मटिया ना, दिमाग में गोबर घोरा बा, तुरंत के सोल्टा काम करते रे। ए, खोदे प्रधान, ए, ये देखो। हम खोदे है, बकवास जे ना था, ऊपर वाला खाना। ये तो वोट ना दे गया एको जने। हम कहते से वोट देते तोरे से ना लगाई थे, हम कहते हाजिरी, घर बैठे लगाई थे हाजिरी। खाता में पैसा होता था, हम कहते दादा तुझसे लेता। हमार सास ससुर दे रहे हैं तो का वोट कहाँ के ना? सास ससुर कुछ ना दे, तो पूरा परिवार ना दे रहा है, सब बिरादरी देखा रहत गया है, बिरादरी देखा है। अरे चला। पूरा ऊंचे वाली माटी ठीक है, ऊंचे वाली पूरा ही खन के बहावा खा ले और दिमाग ना हम खराब हो जाए। हाँ, जा हो जाए। देखा, अब तोहार देख सारी हाजिरी काट दे, ठीक है, अगर ना भरा है, ठीक है। हाँ, जा प्रधान। जा, जा। वही याद है। और देखा, बैगवा रख दे, बैगवा तोहार। अरे। का कोई बैगवा? धइ दे, बैगवा धइ दे, कुर्सी पे धइ दे। कुर्सी ही ना रख चाहिए, ठीक है। हमरे गए के बाद तुरंते बैठे जाबा। ना बैठब ना। कुर्सी तब लेहे जा। चला ठीक है, चलते हैं वहाँ। चला। चला, जय राम, जा। हाँ, ठीक है। कहो यार। हाँ? मेरे को प्रधानो वोट दे रहे हैं, हमको कहत ना दिए है। ऐसे होत हैं प्रधान। आई हा कब्बे से ओकरे भी बोलता है। चला, ऐसे बैठे रहे दिनक दिन। बैठे रहा, काम ना किए जाए, मनरेगा के काम का हुआ है, पैसे दे हैं। गोड़ खाली झर्राई बस ऐसे, ऐसे। मार के छोड़ ले प्रधान से, पैसे न देनी है, जान ली है। पर पैसे को ना ले चलन, अपने खाता में धराई। और का? खाता में ना रखा? बिल्कुल नहीं। इतना चतुर प्रधानवा। अरे साइकिलियो के लिए मार के उनका छोड़ ले हम, प्रधान ना भाई, बड़का भाई है। चला, ये बोलबा, मुँह में ना बोल पाऊबा। मुँह पे ना बोल। चला बैठे। बैठे जा होए। देखा जाए। नदी गाड़ू कबे से बकवास बीड़ी उड़ी ले, हाँ, हाँ। वो चलते बैठ के मेकअप वेकअप करे, इतना बीड़ी देर इतना अरे मोरे राम, चुप लागत है। फिर आए आगवा। राधे, हम सुरती ले है जाना। भौजी देखा सिगरेट कर ले हैं। अरे चुप रहता, हम सिगरेट उगरेट पीत नहीं, चलते मेकअप करे की। ए, सुरती ले है यही इतना देर तक बकवास के है, सब बनवा, बनवा, फाँक लाइन ले, बनवा। ये देखा जल्दी बनवा, रात होता। लगाए की? तू लगउबा? लखा जी। लगाए ले। ऐसे लखा जी। बस, लगाए ले तो ही। इतना खराब होई के मारे से नदी जल्दी बनवा राजू। को आज धाई दिहे फट्ठा लो। थोड़ा और दे यार, शैतान है का एकदम? छड़ियन के न्याय। सहज बनाबो ना कर दो, इसे कच्चे कोहर रहा तोहार। इनका तो एक दिन मारे के बा, बस। धाई दिए।